ये सब कुछ ना बने। ए, हट जा। तू गदेला समझ के मारता है? चुप बे यार, साहेब यार, देखने तो कुछ 100 ज्यादा बा। अरे, 100 ज्यादा, 100 रुपये में का यार? 100 प्रधान के होइ जाए ना। नहीं, हम घूस ना ले, बड़े घूस ले सबसे महापाप। चलो, ठीक है। ठीक है साहब, नमस्ते साहब। नमस्ते। चलो। पैसा है कितो प्रधानी मा और कितो दलाली मा। 3000 रुपया साहेबो केस पेल दिन, पता ही ना पाए। कहाँ है? यहाँ बांध है मेड़वा? ना है, मने ना लागत रहना खेले। मने नहीं लागत रहना खेले। भाई घूमे खोत ना, छुछुआए खोत मन लागत। मेड़ बांधे नहीं मन लागत है। हम तो छुछुआ खोत तो मन लगबे करत घूमे खोत तो। तो का करे, चली आओ ना, तो बिना बांधे। हाँ, तो अकेले के बांधे, इतना ढेर के मेड़ बांधे का, थोड़ से बांधे और बचा है। भाई जौन झा खींच के मारब ना, अले बहे तू। चला हम चलते बनवाऊ, अकेला ना मन लागत है तो। चला, लेकिन एक बात और सुन ले बाबू। का सुनी, का सुनी तो है? वो जौन भगत हन अपने गाँव के, हाँ। वो गाड़ी मांगत हन, उनका गाड़ी देहा जिन। काहे करे? हमेशा तू मांगत रहा तू उससे कुछ ना कुछ। अरे अब सुने ना तू का? का हो? जेकर जौन चीज ले लेते ना, अपना लेते, दोबारा देबे ना करते। हाँ? पुलिस थाना करवा दे। हम समझ ना पावत का तू कहा था। चटकीला खेत अधिया ले रहे हैं, अब आए हैं छुड़ावत, यहाँ देते ना, ना कहता हम आए आटे, पुलिस केस ओस करा दे रहे हैं। कहो। और का? अइहे मांगे गाड़ी उड़ी देहा जी, नहीं दोबारा पउबे ना। चला ठीक है, भले बता देता, हम ना जानते रहे कितना ना, इतना बड़ा बेईमान है। हाँ। चला अच्छा, मैं जल्दी बनवा, चला। चला। ट्रैक्टर वाला के कह रहे चट्टा लगावे, कैसे ढकेल के चला गया ना, अब चली हम चट्टा लगाई एका। आदमी कैसे लगबो करे। का आपके तो बिना आए बाटे? कहते जौन खेतवा जोताए बाटे। हाँ। अब की अकेल हमका बोए दे, ओकरे बाद हम छोड़ देबे। नाहीं, हमका तोका भरोसा ना बा तोर ऊपर, ठीक बा? हमार खेत चला रहन कब्जी आवे। अब वहीं आ बाटे, हाथ गोड़ जोड़े, हम आपन खेत ना जोत बोले, नहीं दूसरे का दिया दे, मगर तोका तो ना देब हम। अरे नाहीं भौजी। हम नाही कुछ ना करब, चुप मार के निकल जा। असल में ओका जानता बरोबर के बाटे, अब की बोए दे, अगली साल छोड़ दे, जौन खदिया पच्ची डाले बे, कम वो तो अपन सूल कैली। हम कहत ही जितना तक खाद पाद लागे, 2-4-10 हजार हम दई देब, मगर अब खेत ना देब तोहका, सोम सीधी बात। नाहीं, दोबारा से गलती ना होए। नाहीं, हमका भरोसा ना बा। कैसे तू बताओ, हमार 4-5 बीघा खेत बा, सब कब्जिया लेत बाटे, कोनो इंसानियत बाटे कि नहीं? अरे नाहीं, अब गलती दोबारा ना कर पात सही। हम रंगीला के दई देब आधा, अउ आधा खुद जोतब, मगर तोहका ना देब, नहीं तो हम परतीन परी रहे चले, मगर हम तोहका खेत ना देब बस। अरे बेईमानी ना करबे। जब कह दे हमका तोर ऊपर भरोसा ना बा तो का बेईमानी करबे, ई भा, ऊ भा। और कोनो काम हो बतावा, हमरे इंसानियत बा, तोरी के ना बेईमान ना ही। कोनो सुख दुख हो तो हारे गाड़े काम दे देब, का खेत दे दे, खेत ना देब बाप। चला आए बाटे मुँह उठाए खेत ले, अबे कब्जिया उतरे नहीं, थाना पुलिस तक कह दे बाटे, प्रधान से मिल के बेईमानी करावत रहेन है। का लखत बाटे, चुप मार के निकल जा। जल्दी जल्दी करा, ये जंगल चौराई करा, मेड़ सेड़ सब बह गया है अबकी बारिश में। दोनों खेत मेड़ का हो गया है दोनों। तो कहा बेटवा बांधे रहा ओकरा मेड़ सेड़, तब तो नहीं। बस करा, यही बांधा, ये सो जा दिवाली की। हाँ, फटाफट बांधा। सीधा ही मुँह अपने खेतों में नहीं लग गया। लग जाती, हम लग जाती। एक सब हम डाल दे, जो निशान पड़ा रहा है। कौन निसनवा याद देता हो काका? कुछ ना, ये मेड़वा हमके बह गया है, बनवा दी यार। जाना बहुत नीक काम करता है ना, बनवा दी। तो का नीक ना करते, का करता ही? अरे तो यार, पूरा हमारे इनके पेल देबे यार। हाँ, तोहरे कम पेल देते जाइए यार, देवाल देख ले, देवाली मेड़न पे है। अरे यार, देवाली बनबे का आधा अपने के, आधा हमरे के बनबे तू। हमरे के मा भैया नाप ले, ऐसे ने देख ले। अरे यार, पूरा हमरे के तो आवत है मेड़वा यार। देखा, यार, देखा, यार, देखा, देखा, वाह, वाह, पकड़ी तोरे। हाँ, नहीं, वह ना जाता है। अरे यार। दिमाग खराब है का? काका, हमारा दिमाग एकदम सही है, दिमाग तो खराब हो गया। हम तो कहत ही, एक जौन इतने एप्पक बाने है, एक आधा एमन कहला, आधा हमरे के करबा, तब हम तो संतुष्ट रहब। नहीं जान लो, फिर हम संतुष्ट ना ही, ठीक है ना। अरे भैया, अपने के बान्हत ही हम। अरे डोरी लाग नाप ले, या जाता है। देखा, हमका तोसे ना मतलब है, हम काका, हम जानित बस। तो काका अरे बान्हा, ओकरे बाद देख ले, जब टेढ़ मेढ़ होत काट लेब ना, बान्हा पहले। काट ना, बान्हे के बाद, ए! बान्हे के बाद का होती, के वाटे बनावत है, सही? फरुआ छोया जी। बता दे। ए! मेड़ी ना खोए, बता दे सही। मारा सीके जौन बाटे उठ जा। मारा, देखित कैसे मारा, मारा। मारा तो है ये एक। ए! ये मुझे जान ले, हट जा बस। काका, तू हट जा। काका, तू समझा बस, हम जब बता देते, एनसी एमसी ना मान। बान्हे ही मेड़ बान्हे, देखित का करा। मेन तू आ। हाँ, तो मेड़वा ही प्राण पहले ही बान्हे दे, जब टेढ़ में रोज हम छाँट देब ना, खात तो ही। अरे काका, हम जानता ही, हम ही दुनिया में रहता ही, जानता ही, गौना में। जो जय मेड़ अबे तक बना बाटा, एको का होगा थी बाद में छटा ना बा, वही ठप होइ गया है, समझे कि ना? ठप नहीं, सब होइ गया है, हटा तुझे हम बान्हा। हाँ, बान्हा तू। बान्हा, देखी का करा तेने। अरे काका, अरे, हट जा, दादा। तू हट जा कि ना? मार गिरा के, मार झगड़ा करता हूँ। ये सब कुछ ना बने, समझे कि ना? हाँ। हट। ये सब कुछ ना बने। ए, ए, हट जा। काका। तू गदेला समझ के मारता है? कौन गदेला? हट लेंगे, भाग ले। तोका तो छोड़ब नहीं। हाँ, जा, तुम मन कर कहीं ले जा। करब तो ही है। चला आया हियाँ। कब को बनी दिवाली है, इनका पता ना आया है, बताओ तहाँ की उनके काम बान्हत ही हम। ये भी ना कही तो कह मेड़ तो हमेशा दुरुस्त रखा करा। बान्हा बाबू। जाए रोज बाद में। आज पूरा बांध के चलब मेड़। थक गया है, बताया बाबू। देख लें साहेब, देख लें, पूरा पूरा हमरे केम बान्हे हैं, देख लें। कहाँ साहेब, देखे पहले, कैसे जाता है, देखे पहले। ऐसे किया हो, ज्यादा बोलत हैं, बीच में टिपिर टिपिर। ये बताओ, पहले मारा कौन तुम्हें? साहेब, ये मारे नहीं, इनहू मिला रहे हैं। साहेब, हमका मारा, देख ले, या मारे, माटी लागे, या मारे। दादा साहब, गोड़ तोड़ दे, हाँ। साहेब, फरुआ चला मारे अपने पेल ले हैं। नहीं साहेब। कैसे बोल रहे हो तुम? पेल ले हैं। अरे ढंग से बोलो, बता दे रहा हूँ। देख ले साहब, तोरे सामने ऐसे बोलता तो न होते तो कैसे बोलते हैं? साहब गलत ना बान्हत है। मेड़ तो एकदम सही बांधा जा रहा है यार, एकदम। अरे साहेब, हम कहते हैं आधा हमरे के पूरा एकदम साट दे, हाँ, आधा आधा रहे तो हमका मंजूरी रहे। रुका रहा, प्रधानो आवत हाँ, 1 मिनट तो सबर करा, मऊ बुलाए बाटे। तुम लोग ना बेवजह के लड़ते रहते हो, मेड़ बांधने में क्या दिक्कत है बताओ? इसमें तो एकदम सीधा बांधा जा रहा है, आपस में क्यों कट मार रहे हो भाई? तो साहब इनका समझावा, आज ये लड़ाई करता है। ले तो बांध, बांध। छोटी सी भी बात होगी, चले आओगे थाने। अब बताओ, हमें यही काम है कि तुम लोगों को देखें? बस वही इटवे बांध है, इटवे जी नुखाड़ा, इटवे मेड़न पे रहन। नमस्ते साहब। ये नमस्ते, नमस्ते प्रधान जी। का काका? देख ले प्रधान जी, कौन गलत बान्हत है जो इन्हें पुलिस बुला ले। प्रधान जी, पूरा देखा, हमरे के भाग ना है पूरा। No, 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 no. 4 अंगुर काहे गड़बड़ी काका? हाँ, देख ले। अरे तो प्रधान जी, अगर चश्मा लगा होता तो वो बरोबर दिखात। अरे, 4 अंगुर काहे गड़बड़ी, ओकर चाहे जे भी आए, देखे तो कहे। हाँ, देखा, एमुन करे। हाँ, ठीक है, हो जाएगा ना। ओमू ना हो, साहब का भी ना मारे ना। एक काम करो। तू सब ना मारे। तुम लोग ज्यादा जो है ऐंठ रहे हो, ऐसे करो ना, तुम लोगों का ना 151 का चालान कर दे रहा हूँ, थाने आके मिलो तो बताता हूँ। अरे, ए साहब, हमरे मौजा का आदमी तो नहीं, हम बता। छोड़ब ना। No, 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 no. बोलिए प्रधान जी। असल में बड़ा दरोगा साहब, मैटर जान ले, अपना ही मिला है। अब ओनहू जो नाटे अपना एकदम खास है, ओनहू अपने खास है। तो मान तो नहीं रहे हैं साले दोनों, देखो आपस में लड़ रहे हैं। मैं कह रहा हूँ जो है समझ लो, दोनों लोग समझ ही नहीं रहे हैं। वो उनको मारने की धमकी दे रहे हैं, वो उनको। इससे बढ़िया है चालान कर देता हूँ, जाके अपना निपटें। अब जौन कहाँ देवा दे, फालतू लिया जो है, का मतलब निकरे? प्रधान जी, क्या समझते हो हमें? मतलब, अपनी तरह दलाल समझते हो हमें? नहीं, मैं रिश्वतखोर, मतलब, दिखता हूँ? अरे ना साहेब, हम कहा तो ज्यादा ना, थोड़ा चाय नाश्ता भरे दे देब, जान ना पइहैं क्यों। चलो ठीक है, वैसे तो रिश्वत लेता नहीं हूँ, अगर कोई देता है ना, तो जेब में रख देता है। क्यों रे? तू बतिया हम जान रहे ना। अच्छा, रुके ही, हम बतलाए का होता है। बाकी मैं अपने हाथ से नहीं लेता हूँ, बहुत ईमानदार हूँ। अरे, कितना देवा दी? 1000 रुपये हम दोनों जने देवा दी होइए। पागल हो क्या? अबे, वैसे तो कम से कम 5-7 हजार का मामला फिट होता है। अरे, आए वहाँ पे माता राम होता है। देखा काका, साहेब का हम बहुत चरौरी विनती कर रहे, लेकिन वो मानत नाहीं है। जानता है कि नाहीं? का कहत हैं साहब? साहेब कहत हैं कि एक काम करा, इनका सेक लइ जाए दे थनवा के अंदरवा तक, ओकरे बाद इनसे शेष खींचब 10-15 हजार रुपया। जानता है? नहीं, पुलिस बुलाए हैं, नहीं, नहीं। सब करे हैं। अरे, हो जाए, हो जाए। सांड रह जा। हम ही बिना प्रधान बुलाए, जानता, आपस में मैटर ही सुलझ गया, तब पुलिस बुलवा ला। अरे, अबे कुछ बिगड़ा ना है ना, साहेब को बहुत चरौरी विनती करे है, समझे ना है, हाथ जोड़े है। हम कहे, "साहेब हमरे मौजा का आदमी है, बहुत बुराई बदनामी हो, जानता है ना है, एक काम करा, कुशलै दइ ला।" कहे ना, ऐसी बात यह प्रधान जी, जब तोहार बात यह है, 4000 रुपये देवा दे बस। अब एक काम करा, 2000 तू दे दे, 2000 तू। नहीं जानता का, तोहरो लौंडा पढ़त लिखत है, कहूँ नौकरी फाटा पावे ला आया है, और पता चला मुकदमा दर्ज होइए, नौकरी न पइहे, और तुहूँ महंगू, हैं? भाई, नौकरी सौकरी पउबा ना अगर मुकदमा दर्ज होइए तो। तो मेड़वा ही बनाए ना। अरे मेड़वा, हम कहा तो दुइ अंगुर तो तनी खसकाए ले। चला, दुइ अंगुर खसकाए देते, ये इतना मार। दो नहीं, चार। या होई, दुइ अंगुर इधर होई। अरे देखा यार, बतिया समझा, उसे डोरी लगा ले, हम नपवा दे, बहुत साहेब खड़ा है, ज्यादा भाई तीन पाँच न करना, हम चला जाबे, अब झेलन जाए। हाँ, ले, हम तो दे देते हैं ना, उसले, लेकिन पहले। अरे, ना देंगे तो उनके बेटवा के ऊपर मुकदमा दर्ज हो जाए। दे दे बाबू। हाँ, ले। अरे, ऐसे चुप्पे दे यार, साहेब यार, देखने तो कुछ 100 ज्यादा बा। अरे, 100 ज्यादा, 100 रुपये में का यार? 100 प्रधान को ही जाए ना। नहीं, हम घूस ना ले, बड़े घूस ले, सबसे महापाप। चलो ठीक है, जाओ। मौजा का आदमी है, भला कह दे, वो बहुत आ जान ले हमरे लिए। ठीक है, बतला ले, तब तक हम बांध देते चार अंगुरे में। बतला। बांध। और एक चीज, साहेब कहेन है, उनका से कह दिया कि पैसा देत है, जान ला ना देहन। ओकर देखिहैं, तकिहैं ना, ना ध्यान देइहैं, का होता है, का ना। ठीक। तू अपने मगन रहबा। चला, तू बान्हा, हम बैठ के। साहेब बेचारे न है बहुत गरीब, जानता है ना। 1100 रुपया मिली बा, 500 एकवा दी, 600 एकवा। एक काम करें, 1000 आप ले ले, 100 रुपया गुटखा पानी खोइए। हाँ, क्यों देखे ना? चलो ठीक है। पर समझा बुझा के रखा करो कि जो है कि गाँव का मैटर मतलब यहीं सुलझ जाए, थाने में आते हैं, बेवजह परेशान करते हैं। नहीं, नहीं, अब समझा देबे, जइहें ना दोबारा थाने, जानता है साहेब। और तो और प्रधान जी, ये चकरोटवा बनवा दो। नहीं, बस अब किन काम लागे। गाड़ी वहीं सड़क पे खड़ी हो जाती है, यहाँ पैदल आना पड़ता है। अरे, तो हमका दे कुछ देर, मतलब, कुछ दूर पैदल चले के चाहिए आपको सबका, हैं? चलो, ठीक है। ठीक है साहब, नमस्ते साहब। नमस्ते। पैसा है कि तो प्रधानी में और कि तो दलाली में। 3000 रुपया साहेबो केस पे दिन पता ही ना पाए।